मम्मी हो, का करत हो? लहसुन छील। आमे के चटनी के तैयारी होता है। हाँ। अच्छा, आमे का सीजन आवत देरी नाही कि सब डाली में के आम हेरे लगत हैं, डाली में डाल के आम खाई बदे, और ओकरे बाद अचारे बदे, खटाई बदे, चटनी बदे, सब परेशान हो जात है ना। हाँ। एक बात पूछी, बतउबू? काहे ना, बताओ। सही सही बताओ। सही सही। बचपन के राज पूछत है। नान के रहू मम्मी, फिराक पहिन के आम बीने गई रहू? अच्छा, शहर ओहर के लड़िका रहत हैं, जो उनका मम्मी लोग रहत हैं, आन्ही ओन्ही चलत है, तो सब आपन लड़िका लाई बटोर लेते थे, "भैया, आन्ही चलत है, अंदर घर के अंदर हो जाओ।" हाँ, और हमरे सबन के गाँव में एक बाहर आन्ही चलत है, तो आधी रात भी आवे, चाहे पिछरी रात आवे, चाहे दिन दुपहरिया, चाहे जब आवे, सब आम बीने पहुँच जाते हैं आमे के पेड़े के नीचे। आमे के पेड़े का कितना टूटत है, झरत है आम, तो कितना बोड़े के बोड़ा लोग बीन के लिए आवत है। हाँ, तो वही चीज बतावत है ना, कहो मम्मी हो। हाँ। बचपन में फिराक पहिने रहू? पहिरे तो होबइ करबइ बहिनी। एको फोटो नाई रखू तू, कैसन लगत रहू? अरे जाए दे तू, तो कहाँ फोटो खिंचाता ही रहा? हाँ। अब फोटो का रिवाज होइ गया, मोबाइल का रिवाज होइ गया, तो कतौ स्टूडियो में नाही केहू जात रहा फोटो खींचा। अच्छा मम्मी, जौन गुड़े में डाल के आम बनत हो, ओके गुरम्मा कहत हैं ना? हाँ, ओके गुरम्मा कहत। आप लोगन किधर का कहते हैं, कमेंट में बताइए जरूर।